का पूछ? उखड़त नहीं बा। उखड़े, उखड़े। अरे उतारे भइया, सुबह बला लियो ना, अकेले काहे जीव देहे हो? अरे आओ बैठो तो बताई। गलबल भइया। हाँ। पता नहीं काल से कवन पिक्चर देख के आवा बा। हाँ। बात बात पे चिल्लाबे करत बा बस। तो कहाँ पहुना बा सार, एक हमहिन जाई, देखी जगाई वगाई, देखी काव करत सार। अरे बा होई पहुना बा। अच्छा, देख के आई सारे के बताई। देखो भइया। सुबसवा? ओ सुबसवा। हे सुबसवा, उठ रे। पड़ुआ खरिया सोई गए हो। भइया, बाप बूढ़ भवा, काल करत बा। का भाई? अरे मरी मरी करे बैलवे, और बैठे खाए तुरंत। अरे कुछ तो अकिल सीखो, बाप बुढ़ाए गवा। गड़बड़! अरे, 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 मार डारी, मार डारी, मार डारी, बेटा, ना तार यार, मार डारी। का भवा? अरे, ओका जगानू सारू उठा, हम मारत है तो आए गवा। यही तो हम नहीं गोहरावे जाइत, बुढ़ापी बेर के मार खाए, सोवे दियो। अरे, ओकरे नीकेन के ताय बताओ तन भइया, पता नहीं सार कौन पिक्चर देख ले भाई, अस्तौआत है। ओ भइया, यही सब करनवा से पतोहिया चली गए बाय। एक हफ्ता होइगा, बोलचा भर नहीं सुनाए परी गदहरन के। अरे तार के दहरवा आइ गवा भइया, देखो ओका। उठ गए हो भइया, निंदिया पूर होइ गए, और सोइ लियो जाए के। कहाँ गई छोटू की मम्मी? ओ भइया, जौन एक हफ्ता से तू बौड़ियान है ना, चिल्लात है इधर उधर, ओके बा पावर है, ओकर लई गई। तू खाली सो बस, और कुछ करे ना, और चिल्लाओ। बाबू, चाबी दे दे, छोटू मम्मी के लावा जाए ससुरारी। ओ भइया, साइकिल में हाथ ना लगायो, ले गए रहो, फूंक के धइ दियो है। साइकिल चाहिए इनका। बाबू, का तू अपने साइकिल की चाबी ना दे, बोलता सुभाष ससुरारी न जी है। हम आजे जा और देखी कौन ताकत रोकत है। अरे जायो ना, ससुरारिया में सब किचान बाटे, तोहे मारिन डरी है हुआँ। भगवान हईस। पापा, पापा, हमहू चलब, हमहू चलब, पापा। नहीं मुन्ना, तू ना जाओ। पापा, हमहू चलबै। जानी थन मम्मी के मोहान हो, अब्बे तोरी मम्मी के लेके आई था ना। मम्मी के नहीं मोहान, अब्बे तू रास्ता में समोसा खाबो। भाग बे यहाँ से। मम्मी गई हुई है, रास्ता में समोसा खाई नहीं है। पापा जाते हैं, रास्ता में समोसा जरूर खाइए। हमका कोई नहीं ले जाते समोसा खिलावे। चले के मम्मी के पास? हाँ। मुँह बंद करो, चलो। लालजी भइया। हाँ भइया। कुछ सोचे हो? का सोचे के बा? ओकरे सारे के हम न भेजब अब। अब कसम खाए लेन, चाहे जौन होइ जाए। ओहे भइया, जाओ तू बच्ची से कह आओ, तैयार हुए, और तू लड़का देखे न, चली आज सनो वनो के आई। हमरे मूड़ से भार उतरे। सही है भइया। अरे नहीं भाई, ले जाए गड़बड़, उन्हें ले जाए बोर दी। पता नहीं कौन है खिया। पापा, समोसा कहाँ खाओ? चल भी भाई, चल। बैठा हो, जाबो। पापा, समोसा नहीं लियो। कहाँ लेबो? हरदम समोसा, समोसा। चल बे। बेटौना तो ठीक बा भइया, ओकरे बपवा के देखली तो पूरी देह डर बुतात एकदम से। हाँ? मम्मी ना दिखाती है। रुको, बुलाई था। उड़ जा काले कावाँ, तेरा मुँह बिचकंड पावाँ, ले जा तू संदेशा मेरा, मैं सदके जावाँ। अरे बागों में फिर झूले पड़ गए, पक गया मिठिया अम्बिया। एक छोटी सी जिंदगी की रात लम्बिया लम्बिया, वो घर आजा परदेसी कि तेरी मेरी एक जिंदगी। घर आजा परदेसी कि तेरी मेरी एक जिंदगी, ओ घर आजा परदेसी कि तेरी मेरी एक जिंदगी। चुप कर। कौन गौने आई हो? का है गावत भाई? पागल वागल है का एकदम से? और फिर आएगा तू हियाँ? तोहरे बाप पूत के हम शकल नहीं देखे चाहित। ठीक बा? चिल्लाओ ना ज्यादा। और निवेदन है, ससुर बन के प्यार से मेहरारू हमार विदा कइ दियो, नहीं तो अगर आज सुभाष के दिमाग चढ़ गया ना, तो वहाँ 10 जने के लेके गिरब। फिर आएगा तुम उठाए के, हम तुम्हरे साथे जाब ना। अच्छा बाबू, हम इनके साथे ना जाबे। सुन लियो, जुड़ा के छाती। आओ, ये डंडा खोद दे, भोकाली, ठीक बा? खोद दे, बैठो। बैठो, बैठो। बैठो, बैठो। बैठो। अरे बैठबो यार, शांत रहो। बैठो। बैठो, तनी दूर से आओ। हमसे खराब जो होए ना। सुनो लालजी भैया, और सुनो तुम, बात का बैठ के समझा जा सकत है, लड़ाई झगड़ा ना करो। सुनो लालजी भैया, कलिया ना, अतनी अतनी शर्त रख दीन जाए, ये खुदे भाग जइहैं, लड़ाई झगड़ा ना करो। मार करे का मतलब है? काल के इंतजार करो, काल हुए व्यवस्था। सुनो, बातचीत हो चुकी है और कुछ शर्त है, अगर मनबो तो अपन मेहरारू लेके जाबो और नहीं तो उ ना जाई। मान्य हो तो बताओ। वैसे इनके शकल है नहीं कोनो शर्त माने लायक, लेकिन अब आए गा हन, तोहार सगरो शर्त मंजूर है। सुनो, पहली शर्त ई है, इनके बिटिया का तुहें हर हफ्ता ले जाए के परे शॉपिंग करावे, और जौन जौन कहे उका खरीदावे के परी। मंजूर हो तो बताओ। शॉपिंग करावे के है? चलो, यहू शर्त तोहार मंजूर है। सुनो, दूसरी शर्त ई है कि हर महीना ले जाए के इनके बिटिया का गहना तुहें बनवावे के परे। अगर मंजूर हुए तो बताओ। गहना? यही टाइम अखान रहीन है। चलो, यहू शर्त मंजूर है तोहार। पप्पा, पार्लर, पार्लर, 15 दिन पार्लर लेके जाए, ब्यूटी पार्लर। पार्लर। अच्छा सुनो, एक शर्त ई है कि हर 15 दिन पार्लर ले जाए के बा इनका तुमका। यही ताईं दुबरान है, जब पार्लर ले जाए के बा त ले जाबे। घुमाए लाओ 15 दिन पे, मंजूर है तोहार शर्त। या, या, या। पप्पा, गोलगप्पा। गोलगप्पा। एक शर्त और है कि हर दूसरे दिन गोलगप्पा ले जाके इनका खवावे के परे। मंजूर हो तो बताओ। वैसे इनके गोलगप्पा खानी मुहे बाय। चलो, रही गोलगप्पा की बात तो खवाए दे, 5 रुपया ना सही। पापा, पापा, हम गोलगप्पा खाबे, हम। चुप बे। यहाँ मेहरारू रिसियान बाटे हो, तो वहाँ गोलगप्पा खइहैं। बस चलो, घरे खवाई दहन। लालजी भैया। हाँ भैया। सगरो शर्त इनका मंजूर है और तू आपन मेहरारू भैया ले जा सकत हो। हई, रुक जाओ, अबे हमार एक शर्त बाकी बा। अब कौन शर्त बा जो सगरो मान लिहन तो? नहीं, एक ठो बा हमार। बक्को हूँ, बक्को। भरे समाज में पंचन के सामने तू कहो कि आज के बाद तू विमल पान मसाला ना खाबो। ससुर जी, तोहार बिटिया पार्लर जाए, ओसे हमें कौनो दिक्कत नहीं ना। तोहार बिटिया गोलगप्पा खाए, वहू से हमें कौनो दिक्कत नहीं ना। हम विमल पान मसाला खात रहन और खात बाटेन और खात रहबे। बोलो, विमल पान मसाला। जुबां केसरी। विमल पान मसाला। जुबां केसरी। विमल पान मसाला। जुबां केसरी। चुप! बंद कर बकवासबाजी। अगर तू कसम ना खाबो कि विमल ना खाबो, तो कैसे हमें सबका यकीन हो कि हमरे बेटा खुश रखबो? ना ले जाए पउबो। ससुर जी, अगर हम परिवार के ताईं अपन सर झुका सकित है, तो परिवार के ताईं सबके सर काट सकित है। अंकित, मार, मार। पापा, पापा, नलका हेरा तू, बाबा, बाबा, बाबा। और कस के, और कस, बाबा, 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 और ज्यादा, और कस। जोर लगा। का पूत? उखड़त नहीं बे? उखरे, उखरे। अरे हमहू दरद देखे हैं, है ना? उखरे, उखरे। मार दे तीन मुक्का। और मार। पापा, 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 भाई हमें समोसा ना खिलाओ। पापा, पापा, भाई हमें बिना समोसा खिलाए ना दियो। पापा, समोसा खिला दो। पापा। बस तेरे समोसा की।